दुलहिन, पूड़ी, हलुआ, चना कुल तैयार होइ गया ना? जल्दी, ओहर कन्या का हम सबेरही नेवते बाटी कि 7 बजे तक हमरे घर मा पहुँच जाओ, तो हम बलवाई कहो तो। हाँ, झिंगुर से कह दी जाए ले आवा। हाँ अम्मा, कुल चीज होई के एकदम प्लेट वेट देखो हम लगा के धई दिहन। खाना, छोला, पूड़ी, हलुआ, केला धई दिए बाटी, दक्षिणा, कुल चीज इकट्ठे हम टेबल पे लगाई दिए बाटी। जल्दी बुलाओ। ये भैया झिंगुर, हियाँ आओ तो। जाओ, बिटियवन के कहे रहन, नौ कन्या होन के टोलवा किरण के, जाओ तो उनसे कहे दिए रहन कल्हिए हम ही नाते कि नौ बिटिया हम कन्या चाही। जाओ बुला के लाओ, नहीं पता चली जौन शीला हैं और वह हैं सरस्वती, वो लोग पीछे न पड़ जाए। जल्दी बुला के लाओ तो, ही नाते सोचे है कि अब की बार केउ पटीदारी भर मा केउ खवावे ना दे पहले कन्या, पहले हम अपने घर मा खवाई, कुछ भी होइ जाए। का अम्मा, काव कहती हो, के का बुलाउब बा? अरे किरण के घरा जाओ, वहीं दे तमाम लड़के के इकट्ठा कर दिए, जाओ ले आओ नौ ठो कन्या और का। अम्मा, भैया, हम वही ओरियन से तब आवत है। सरस्वती के माई तो अपने घर में खवावत ही कुल कन्यावन का। किरण तो वहीं बहरवा खड़ी के गल छटत रही। तू का जानत बेटी, किरण बहुत नीक है। अब उनके घरे खाए लेहैं, ओकरे बाद खड़ी रही वह शीला, उन्हों लेके जइहैं अपने घरे। तब ओकरे बाद अइहैं कन्या। हम तो वो सुनेन, हम तो सोचेन कि हमरे घर हम कलिया अम्मा हमार बोलत रही, कहत रही कि हम तो 7 बजे खवाई, तो दिया देखेन उनके घरे तो दादा 5:30 बजे वॉकिंग करे गए, तब देखेन के खाती कन्या। और तू कहत बेटी कि तोहार जल्दी बा। रुको, हम किरण का फोन के आज आरती उतार ली थे, उनका दिमाग खराब बा। जब उनसे हम कही दिए रहन। हेलो, हाँ किरण, हम जब तुसे कही दिए रहन बहिनी कि पहले हम खवाइब कन्यावा, तो काहे कन्यावा तू पहले सरस्वती के घर पहुँचाई दियो? जब तुसे हमार बात होई गई, तू कहे होती 5 बजे, हम 5 बजे कन्या के बुलाए खवाई दिए होत। का सुनी तोहार बतिया, कुछ सुने लायक राखियो तू? हाँ, कौनो मान मर्यादा हमार राखियो, हमरे काहे कौनो मतलब समझियो तू? तो जब नहीं घर हर सलिए तो ये होत बा तमाशा। अब रहे दे, हम कन्या में नहीं खवाई, हम बहरे से कहूँ कन्या ले। ना, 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 बिल्कुल ना, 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 तोहार बात बिल्कुल सुने वाली नहीं। अब तुहूँ भुलाई जाओ मोटका जीजी का। हाँ, कबो कौनो गर्जी बा, काम ना है यहाँ मोटका जीजी, होई गे तोहार। जब तू अष्टमी के दिने हमें कन्या नहीं दे सकतू ना तू, तो तोहार हमार कौनो संबंध नहीं बा, बिल्कुल नहीं बा। सरस्वती माई के तो हमार उनके 36 का आंकड़ा चलते बा। रहे दो अम्मा, काहे झगड़ा करती बैठी हो? तो चुप रहो भैया, आज हमें बात कह लेवे दो। ई उनके घर के अड़हुल के फूल तोड़े वाला मामला नहीं होए कि हम अड़हुल के फूल लगाए रहन पूरा नवरातम भर, एक कोढ़ी हम नहीं पाएन। भूल जाई अब तू, अब तू भूल।